पूछे ना सासू अम्मा, कहिन कि नाई पियब, हमहू अबे नाई पियब, हमार जब मन कही तब पी लेबे। ठीक है, तो हम पी लेत है। का भे हमार सासू अम्मा? अरे ये ललका, ई बूढ़ा काहे ओकलात है दादा? कहूँ पेट वेट से तो नाहीं है गड़बड़ कहीं नहीं दादा? हाय रे मैया रे मैया, माता जी, ई उमरिया में दादा पेट से होइहैं बूढ़ा? अरे ललका जीजी, कौन भरोसा दादा, आजकल के बुढ़िया बड़ी स्मार्ट हैं। का बे सासू अम्मा, काहे ओकलात हऊ? कौनो गड़बड़ सड़बड़ है? गड़बड़ सड़बड़? कैसन गड़बड़ सड़बड़? कैसन गड़बड़ सड़बड़ दखिनही? कहे का चाहत हऊ? अरे बड़की जीजी, तू नाहीं जान पाऊ? नहीं, नहीं, हम नाहीं जान पाइन। का कहे चाहत हऊ दुनो जने? पेट से है बूढ़ा तोहार। हाँ, पेट से है बूढ़ा हमार। हाँ जीजी। सही में दखिनही, सही में? रुक जा, हम बूढ़ा से पूछत हई। हाँ जीजी, हाँ, पूछा बूढ़ा से, पूछा। सासू अम्मा हो, ललका दखिनही गलतफहमी दूर कर दे तो। ललका दखिनही कहत ही तू पेट से हो बूढ़ा। का कहत हो घुटकारो भतार काटो झिलपइयो, लूला लाल के नानी? मने हम तुम्हें पेट से दिखत हई? मने ई उमर में हम पाप करब ई मेर? बूढ़ा तुम्हें तो उल्टी करत हऊ, तो हम का समझी? अरे जा बूढ़ा, यस नाई चाहे कराए, ई उमरिया में तू यस कहि दू बूढ़ा। अरे ए भतार काटो लोग, हम पहले हमार बतिया नाई सुनत है, भतरा काटी लोग, पहले अपना ही बतिया लगावत हईन। अरे हमरे छुरछुरी आइ गए, नाते खांसी आइ गए, उल्टी आइ गए। अरे भतरा काटी दूसर सोच लेके बैठ जाते हैं भतरा काटी ने। इनके सोचिया देखा भगवान। अरे बूढ़ा, तू मेर करबे करे रहू तो हम का समझी, हाँ? सही कहतिया दखिनैया बूढ़ा, हमहू उहे समझी ना। भतार काटो लोग, लूला लाल के नानी, मने हम ई मेर करब भतरो काटो ना।